लाओ खाना दे दो, खाई, जाइत है कामे। अरे दिया का तहा भैया, बनौते तहा, अबहीं बना कहाँ है? जाओ अम्मा, तोहरे खाना के चक्कर में हमार रोजै लेट होइ जात है। तो काहे नहीं जाए पतोहिया के ले आउते, जल्दी से होइ जात, दोनों जनी मिली जुल के कई लिया जात, खाना बनौती हम बाहर कुल कई ले। हाँ, जल्दी से खाना मिल जात, खाए पी के अपन ड्यूटी पे चला जाते हो। हाँ अम्मा, ई बात तो सही कहू, तब रहाई दिया, आज कामे पे नाई जाइत है, जाई तोहरे पतोहिया के लियाए लाइत है, तोहरो आराम होइ जाई। अरे बनवारी क अम्मा, पतोहिया गए ढेर दिन होइ गए, जाए लियाए लावत बनवरिया तो नाई ठीक रहा? हाँ बनवारी के बप्पा, हमहू उहै सोचत रहन, उहै हमरे दोनों जने बतुआत रहन। इहै बेटउआ से कहते रहन कि जा बाबू लियाए ला पतोहिया कहिया, दोनों जनी रहा जाई तो एक जनी घर के काम कइ लीहैं, एक जनी बाहरे के कइ लीहैं। जाओ बेटा, ये बनवारी, जाओ लियाए लाओ पतोहिया कहिया। देखत हो तोहरे अम्मा का अकेले कुल कितना काम करे के पड़त है। अच्छा ठीक है बप्पा, जाइत है लियाए लाइत है। अरे ऊ कहत रहन जाई तनी प्रधान जी से कहि देते, आपन करवा दइ देते, आपन वहीं बैठाए लाइत। अच्छा ठीक है, हम जाइत है कहि दीत है, तू तैयार होई के आओ प्रधान जी के घरा, वहीं से आपन चला जायो लियाए लायो, ठीक है, आओ तू। जाओ बनवारी बप्पा जाओ, प्रधान जी से कहि दियो हम बेटउआ के सपराई भेज दीत है। अरे या बहिनी, अचानक दमाद बाबू कैसे आइ गए? पाए लागी सासू अम्मा। अरे खुश रहो, खुश रहो दमाद बाबू, आओ बैठो। और दमाद बाबू, और हाल चाल ठीक है? तहार अम्मा बप्पा कैसन हईन? सब ठीक ठाक बाय सासू अम्मा, अपने बताओ, और घर के का हाल बाय? अरे सबके ठीक ठाक बा, एको फोनो नाई किहो दमाद बाबू, अचानक आए पहुँच गयो। अरे हाँ अम्मा, ई बतिया तो सही बाय, फोन नाई किहन। ऊ का है ना कि अम्मा के हमरे खाना पानी बनावे के पड़त है, बड़ा परेशानी होत है। तो कहन रहा कि मोटका के भेज देती, लिहे जाइत। सलोनी, ये सलोनी, तनी पानी ले आ बहिनी, तहार जीजा आए हैं। जीजा नमस्ते। नमस्ते नमस्ते। और हो सलोनी, का हाल चाल बा? तहार दीदी कहाँ गई, नाई देखात हैं? ए, हमार हाल चाल ठीक बा जीजा, अपना बताओ। हलो लियो पानी पियो। अरे कहाँ गई तहार दीदी, बतायू नाई, कहाँ गई, देखाती नाई है। दीदी घर में सोवत है जीजा, जनते हो रात भर मोबाइल चलावत ही, दिन भर सोवत ही। रात भर मोबाइल चलावत ही? ये भैया, कहीं से बतुआत वतुआत तो नाई ही? ई तो बड़ा बेकार आदत हो। अरे अब एक आध घंटा मोबाइल चलाई लिए, रात बना है सोवे खरती तो रात भर मोबाइल चलावे के चाही? रात भर वह मोबाइल चलइहैं और दिन भर सुतिहैं, तो ऐसे तो नाई चलाई पाई हमरे घरे। अरे नाही नाही दमाद बाबू, उतना ज्यादा नाई चलावत ही, झूठे कहत ही। ये सासू अम्मा, अब देर ना करो, लाओ सपराई दियो, लइके जाई हम। प्रधान जी का गाड़ी मांग के लइके आयन है, उनहू इंतजार करत होइहैं हमार। चली अपन जल्दी सौकेरे घरे पहुँची जाई। अरे कैसे इतने जल्दी तैयार कइ दी दमाद बाबू? जनते हो बिटिया के पठौनी में खर्चा लागत है, इन कपड़ा लत्ता कुछ लियबे नाई किहन है, अचानक आए पहुँच गयो, कहत हो सपराई दियो लई जाई। नाही नाही सासू अम्मा, ज्यादा खर्चा करे कौनो जरूरी नाही बा। आजकल जनते ही हो मेहरारून के कपड़ा कमी रहत बा, वही में से कौनो पहिराए के भेज दियो बस, हम्मे कौनो इतराज नाही है। अरे नाही नाही जीजा, ऐसे कैसे हमार दीदी चली जइहैं? नया नया साड़ी ओन्हे चाही। आज रात भर रुको, बिहान चला जायो। अरे नाही भाई, रात कैसे रुक पाई? आपन गाड़ी घोड़ा हो तो रुक जाइत, जनते ही प्रधान जी के गाड़ी हो, मांग के लइके आयन है। अच्छा ठीक है दमाद बाबू, नाई मनबो तो सपराई दीत है, लइके जाओ, का करी। गोड़ लागत है ये सासू अम्मा। खुश रहो, नीके नीके रहो दुलहिन। हाँ, नीक किहू दुलहिन, आई गयू बच्चा। हाँ, हम्मे दिक्कत हुअत रहा बच्चा, घर के काम करी कि बाहरे के काम करी। आओ चलो चली अंदर चलो, तोही बतुआवा जाई बढ़िया से बैठ के। अच्छा ठीक है अम्मा, जाओ तोहरे सब बतुआओ, अपन पानी धानी पियो, हम ले जाई प्रधान के करवा दई आई तब आई। ठीक है बाबू, ठीक है, जाओ दई आओ। दुलहिन, ये दुलहिन, तनिका पानी ले आओ, तू पी लेइत हो। हलो अम्मा, लियो, पनिया पी लियो। अरे ई का हो दुलहिन, ससुरारी बिल्कुल नाई पहिरे के चाही बच्चा, साड़ी पहिरे के चाही, साड़ी। हाय बूढ़ा टूढ़ा, तुहैं का मालूम है, आजकल सब चलत है, मन मन कहाई तवन पहिरो। देखो दुलहिन, केकर फोन आवत है तोहरे मोबाइलिया पे। हेलो, अरे तू फोन लगाई दिया है, अब्बा हम लगाई। अरे ये बहिनी, केकर फोन रहा, यहाँ से चली गई। नैहरे के फोन हुआ तो यही हाल चाल पूछ लिया। चली देखी तो कैसे बतुआत है। अरे अम्मा, मोटकी नहीं देखात है, ई कहाँ गई? ए, अब काव कही बेटवा, इहे लाइके एक गिलास पानी हम्मे दीस है, और ना जानी केकर फोन आई गई, यहाँ उठाए के नाई बतुआन ही, चली गई बगलिया में बतुआए। अच्छा, चली तो है देखी तो है केकर फोन आया है, केसे बतुआत ही ये मोटकऊ। का करी, आवे के मना हमार नाई रहा, लेकिन हमार अम्मा भेज दी जबरदस्ती, तब चली आयन। कसम से बताइत है, जहिया से तू चली गई है, हमार मना तनिकऊ नाई अच्छा लागत है, न खाना खाई जात है, न पानी पी जात है। तो उहे हाल है, एक टाइम खाना हमहू खाइत है, लेकिन का करी, बहुत मजबूरी में हन। रुका, रुका, तोहरे माई के प्रणाम करी। के रहा, केसे बतुआत रहिउ? ए, ऊ हमार सहेली रही, फोन किहे रही, वनही से बतुआत रहन। अच्छा, जब तहार सहेली रही, तो हमरे सामनवा काहे नहीं बतुआनी बच्चा, काहे आड़े चली आयु? और का, जब तहार सहेली फोन किहे रही, तो कहूँ हमार माई नाई बतुआए देती तुहैं? अरे, तोहरे सबका कैसे कैसे विश्वास देवाई? जब कहित है हमार सहेली रही, फोन किए रही, तब्बो नाहीं मानत हो। ज्यादा बहस ना करो हमसे, जाने कि नाहीं? मने पागल समझे हो अम्मा का, तहार सहेली रही? जब हम तोहरे घरा गए रहे ना, तब्बे तहार बहिनिया कहत रही कि दीदी रात रात भर मोबाइल चलावत ही, तब्बे हमें कुछ शंका होइ गए रहा। तहे तोहरे महतारी के लगे फोन लगाइत है, कहित है अपने बिटिया के लइके जाओ, हम नाई राख पाइब इन्हें। छोड़ दियो, रहै दियो, हमरे अम्मा लगे फोन ना करो, हम बताइत है के रहा। हाँ, तो बताओ के रहा? ऊ बताई ना अम्मा, एक ठो हमार बॉयफ्रेंड रहा, उहे फोन करेला, वहीं तक बतुआएला हमसे। ए, जब तोहरे पास बॉयफ्रेंड रहा, तब का करे हमरे बेटा शादी कइ लिहू रहा? ए, बताओ, जब तोहरे पास बॉयफ्रेंड रहा, तब का करे हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद कइ दिहू? का करे शादी कइ लिहू रहा? अब एक काम करो, अपन झोरा झंडी उठाओ और जाओ अपने नैहरे, हमरे नाई राख पाइब तुहैं। भाई तो ई भाग भाग जात रही अपने नैहरवा, लेकिन हमरे सभे समझ नाई पावत रहे। समझ में आवा, यही के नाते ई भाग भाग जात रही, वही से मिले भेटाए खरती। हाँ, तब और का अम्मा, एकर बहिनिया कहत रही कि रतिया भर मोबाइल चलावत ही, दिना भर सोवत ही। के बेटवा बनवरिया लई जाओ का छोड़ के एकरे नैहरे आओ, अपन वही रही, चाहे बतुआई, चाहे बियाह करी, जवन जेरा कही तवन करी। ऐसन पतोह के हमरे सभे तो एक मिनट नाई राख पाई। ए हमार सासू अम्मा, हमें माफ कइ दियो, हमें घर से ना बहिलाओ। कहाँ मुँह देखावे लायक रहि जाबे? हमार पहिला गलती समझ के माफ कइ दियो सासू अम्मा। ऐसन गलती नाई करबे कब्बो सासू अम्मा, माफ कइ दियो। नहीं, नहीं, तुहैं हमरे घर मा नाई रहे क है तो नाई रहे क है, जाओ वहीं अपने माई दादा के लगे, वहीं रहियो। हमें माफ कइ दियो हमार सासू अम्मा, अब ऐसन गलती नाई होई सासू अम्मा, कब्बो जीवन में नाई होई।